सबेरे सबेरे उठे न योगा कर लई पहले। एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो। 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 चला, योगा करी भइन छुट्टी पाए गए ना। अब चली अपन चूल्हा उल्हा बार दई, चला छोटकी से कही दई कि अपन जाए गोबर ओबर पाथी लिए जाए। बिंदिया लूटे बलमा के निंदिया, बिंदिया अब ना पहिरब ना, ओ बिंदिया अब ना पहिरब ना, ओ बिंदिया अब ना पहिरब ना। बिंदिया लूटे बलमा के निंदिया, बिंदिया अब ना पहिरब ना। अरे कैसे झारब सिरावा के बार हो ककैया, हमरे नैहरे मा छूट गई, नैहरे मा छूट गई, नैहरे मा छूट गई। कैसे झारू सिरावा के बार हो ककैया, हमरे नैहरे मा छूट गई। आज बहिनी होरी हम बहुत खुश हन, मौसम लाजवाब है, पूछो ना, एकदम बारिश का मौसम बना परा है। यार, ये 10 बज गए, तो चाह नाश्ता नहीं बनेगा? अरे, बनावाइन तो जाइत रहन अम्मा, हम कहन देखी भला योगा कर ले, योगा करके जाए भी बनाई जाए, आखिर एक्सरसाइज तो जरूरी है। अब का है, तुम्हारा बेटवा हमका रोज कहवा करत, "तुम बड़ी मोटी हो, तुम बड़ी मोटी हो," तो हम सोचिन ला पतरियाई जाई, थोड़ा स्लिम स्लिम होइ जाई तो वही का नीकी लागी। हाँ? स्लिम स्लिम होई है मोटका। कहाँ गई छोटकी? का जानी तो अम्मा, वही कहीं देखे जाए तरन, हम कही तरन जाई वही के कोठरियो मइहाँ, कही जाए, जाए तो गोबर ओबर पाथी ले जाए, हम रोटी दाना बनाए ले, हाली हाली काम कर ले, फिर मिली, साथे मिली। जल्दी से हमका चाह नाश्ता बनाई दियो, दू ठे पराठा सेक दियो और चाह बनाई दियो, ओके बाद जो मन हुआ जौन करत जा। दुइ दिन आनी हो रही है, इनका 10 बजे का नाश्ता ही नहीं बनेगा। अकेला रहित रहन घर मा, तब सारा कामो कर लेत रहन, आ 9 बजे अपने लड़कन कइहाँ बनाए खवाए देत रहन। आज दुइ दिन पतोह आई गई घर मा, तो चाह नाश्ता बने मइहाँ 10 बज जात, खाना का जानी कई बजे बनी। लियो, बूढ़ा आई, दो बातें सुनाए के चली गई। देखी जाए छोटकी कइहाँ उठी भला सोए के कि नहीं उठी। हम उठी के योगा वोगा कर ली ना, अब वही का नजर नहीं आई कहाँ है। चली सोए के उठेन, दो चार ठे पहले सेल्फी वेल्फी लई लई, तब वही की बारी काम धंधा करी। अरे 24 घंटा घूंघट मा सासू अम्मा रहब ना। हाँ, रील वील बनाई लई, डारी दई अपने इंस्टाग्राम पइहाँ, फिर वही की बारी धंधा करी। अरे 24 घंटा घूंघट मा सासू अम्मा रहब ना, मॉडल जुग कई कनिया है, इतना सासत सहब ना। सास ससुर के आगे पर्दा मा हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाए अपने मर्दा के कमाई लजाई काहे। हाँ, खाए अपने मर्दा के कमाई लजाई काहे। हाँ, खाए अपने मर्दा के कमाई लजाई काहे। चला, हमार रील बन के तैयार होई गए। अब जाई देखी जाए भला हमारी जेठानी का करती है। अरे छोटका, ए छोटका। अरे वाह, हमरे जेठ जी का देखो, बढ़िया चश्मा लगाए, काला काला कोट पहिने, पैंट पहिने, जूता पहिने, करिया करिया बार हैं, बढ़िया। का हैंडसम हमरे जेठ जी हैं। हमरे पति देव से अच्छा तो हमरे जेठ जी हैं। वैसे जेठ जी बहुत अच्छे लागी रहे हो तुम। अरे अच्छे न लगबे, गाँव के प्रधान के साथे घूमित है, आधे नेता तो हम गाँव के हैं, तो थोड़ा स्मार्ट रहे के चाहिए ना बनी के। अरे तुमसे पूछे के रहा, कहूँ हमें मोटकी का देखे है? अरे जेठ जी, जेठानी पीछे काहे परे हो? सामने जे कोऊ खड़ा वही का देखो। अरे दादा, दादा, ई का है? कहा छोटकी कहबी तो बतलात अपने जेठ से। अरे तुम तो भाई स्मार्ट, तुम्हारा तो बात ही अलग है घर मा। हाँ, वो का है ना, कॉलेज वॉलेज पास है ना, वो एमबीबीएस के पढ़ाई करे है ना, हम कम थोड़े है ना, फैशन डिजाइनर है, फैशन डिजाइनर। हाँ? का नाम है, स्मार्ट तो रहबे करब। शर्म नहीं आवत है तुमका अपने जेठ जी से ऐसे बात करे मइहाँ, हैं? शर्म नाम के चीज है कि नहीं है? मुँह मा मुँह जोड़ के खड़ी हुई के बतलाई रही। इतना मुँह मा मुँह जोड़ के तो हम नहीं बतलाई, जौन हमारी जौन पति देव आही। अरे तो बतलावा न करा मुँह मा मुँह जोड़ के, को तुमका मना करिए? तो तुमका पकड़े हो तो माँ मनसवा है तो बतलाओ, चाहे जइबी बतलाओ, पहुड़ के बतलाओ, बैठ के बतलाओ, खड़े हुई के बतलाओ, को मना करिए? अब हम हई नहीं है ना तो नी स्मार्ट कि हमका देख के मनई दूरिन से हमरे पास करीब आवे कोशिश करत है। का रे मोटकी, हैं? काहे मार रही, काहे मार रही छोटकी कइहाँ? अब हम आऊ मरबै इनका, हम आज हम मार मार इनका हम सुधियाई द्याबै, नहीं अपन आदत सुधार लिए। दूसरे के मनसवा कइहाँ देखा के बड़ा शौक लागत ना, अपने मनसवा बुलाई लिया दिल्ली से, आ लइके चली जाओ, वही के साथे जाओ रहा जाए, और चाहे बुलाई लिया अपने घर मा लइके रहा। दूसरे के मनसवा पर नजर डाले तुमका कौनो जरूरत नहीं ना। दादा, दादा, बड़ी खतरनाक जेठानी हमारी है। तुमका डेराए के कौनो जरूरत नहीं, जाओ। खबरदार घर मा आज के बाद केहू का हाथ लगायो तो, बहुत तमार हाथ चलत ही। का समझतू अपने आप कहिया? शरीर देखे हो अपने आप के, शरीर देखे हो, हैं? तुमका देख के कहू तुम्हरे लगे बैठा का मन नहीं करत, तनी मोटी ताजी हो। अब छोटकी बढ़िया देखो, कहीं भी शरीर बनाए है, स्वॉट स्लिम एकदम, अब गोरी है, स्मार्ट है, तो मनई वही के लगे जाबे करी। Thank you हमार जेठ जी। देख लिया हमार जेठ जी, तुमसे ज्यादा तो हमका मुहात ही। जा तुम अपन धंधा करो, जा इन्हों अपन धंधा करे। देख लिया जेठानी जी, हमरी शरीरे पहिया दुनिया लेट्टू है तो जेठा जी आही। ये इंस्टाग्राम पहिया रील बना बना डारी, तो उन कतने फॉलोअर्स हमारी हैं। ये हमार शरीर देख के, हाँ, ई तो जेठ जी आही, हमका देख के लेट्टू ना होइहैं। तुम रोक लियो तो रोक लियो, रोक सको तो रोक लियो। अपन फिगर देखे हो, अपन शरीर देखे हो, हमरी तरह शरीर बनाओ। अरे बनाई तो है, रोज बनावे कोशिश तो करी थे, लेकिन हमार शरीर ये बनता ही नहीं, पता नहीं का करी, हमार तो दिमागवा खराब है। अब तुम बनिहो यह घर की नौकरानी, हम बनबे जेठ जी की रानी। वैसी हमार मनसवा पैसा भेजी, ऐसी हम जेठा जी से ले आबे। हाँ, बढ़िया ले ले, बढ़िया मार्केट हाट बाजार करबे, आ बढ़िया फैशन करबे, आ नीकी नीकी महंगी महंगी साड़ी ले आबे। दादा रे दादा, ई तो घर में बड़ा बवाल मचे वाला है। बताओ भला, हमार मनसवा हमरे कंट्रोल में नहीं ना, इतना योगा करी, सबेरे सबेरे उठ के एक्सरसाइज करी थे, हमार मनसवा कहत तुम मोटी, तुम्हरे लगे बैठे का, तुमका देखे का मन नहीं करत है। बताओ, कतना एक्सरसाइज करी थे, कतना योगा करी थे, भगवान हमार शरीरैया नहीं जौन है पातरी बनावत है। अब का करी, हमका तो बड़ी रोवाई छूटत, कहूँ ऐसा न होए। ये कुना एक दिन जौन हमार देवरनिवा कहत सही मइहाँ बियाह शादी ना कर लिए दूनो, काहे कि हमका आज पता चली गए हमार मनसवा वही बीत का है, और वही बीत के हमार देवरनिवा है, दूनो वही बीत के, दूनन के बहुत गलत आदत है। अब हमार शरीर हमका ठीक करे के परी, एकदम पतरियाए के परी हमका। अच्छे से ना हुआबे, स्मार्ट ना बनबे तो हम तो अपने मनसवा कहिया खोई देबे, खोई। जब बियाह शादी करी ना तो हमार बप्पा कहिन बहुत अच्छा लड़िका है, बहुत अच्छा, बहुत अच्छे गुण संस्कार है। अब बढ़िया तब पतरी पतरी रहबो भयन, लड़िका बच्चा हुए के बाद ही बीत के होई गए मोटी ताजी। अब हमार मनसवा हमरी कहती देखे के मन नहीं करत वही का। अब का करी भगवान, कसक पतरियाई हम, कसक स्मार्ट बनी। अरे सैया संग नाही गुजारा बलम आवारा निकरी गए हो, सैया संग नाही गुजारा बलम आवारा निकरी गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ बप्पा लुभाने, देखे नाही घर और घराना बलम आवारा निकरी गए हो। सैया संग नाही गुजारा बलम आवारा निकरी गए हो। अब हम का करी अपन शरीर को लइके, का करी भगवान हम कि जौने हमार मनसवा हमरी कहती रहे, कहूँ ये देवरनिवा से बियाह न कर लिया, हमका तो यह डर लागत, हमरी जिंदगी बर्बाद, हमरे देवरों के बर्बाद। वैसे कुछ हो जाए जेठ जी, तुमहू कहूँ ना कहूँ हमका पसंदे करत है। हम का बताई छोटका, तुम हइये इतनी स्मार्ट हो। तो फिर चलो ना, यही बात का हमका शॉपिंग करा ला चले, महंगी महंगी साड़ी देवा ला चले, बढ़िया है, अच्छे मॉल में लई चलो। अरे बस इतनी सी बात, अरे चलो जौन है कि गाड़ी में बैठो चले, फटाफट लइके तुमका शॉपिंग करा लई। ई सासू अम्मा का जानी बीच में कहाँ से टपक पारी। बढ़िया बढ़िया हमार लव स्टोरी चलत रही। का रे छोटकी, तोरे कौनो काम धंधा नहीं ना, हैं? अपने जेठ के सामने खड़ी है बीती। अतनी का मूड़े मइहाँ पल्ला वल्ला डार दिन कर, जेठ आई तो माँ मुँह नहीं मूंदा तो का भवा? अरे अम्मा तुमहू, आजकाल ई पल्ला वल्ला कऊ नहीं लिया, सब कऊ एक समान बराबर रहत, एकदम ठीक लागत घर मा। ई बूढ़ा तो और कबाब मा हड्डी बनाए आई नहीं, बढ़िया पटियान न है जेठ कहीं है कि बढ़िया ले आई जाए अच्छी अच्छी साड़ी। हाँ, यही बहाने हमरे चेहरा का देख के एकदम लेट्टू होई जात है, लेट्टू जेठ जी, थोड़ा फायदा उठाई लेत। हाँ, दो चारी बातें करके। अब खड़े खड़े छोटका मुँह ना तकाओ, जा अपन काम धंधा करो जा। का रे बड़कौना, तोरे तो कम से कम लाज शरम हुआ के चाही, हैं? वह छोट आए घर के, कम से कम थोड़ा दूरी बना के रखा करो, हैं? अच्छा नहीं लागत है बीती। का कही बड़की, बड़की देखी तो का कही, तोर दुलहिन है तो शादीशुदा है। बहुत अच्छी हमार दुलहिनी है, मोटी ताजी एकदम मोट भैंसी, नीक नहीं लागत देखे में हमका। हम इतने बढ़िया स्मार्ट है एकदम, जौन है कि नेता नगरी में घूमा करी तो वह एकदम मोट, कहूँ ले जाए में शरम लागत है। खाना वाना बनाई लई, खाना वाना बनाई के आ जाए हमरी जौन गाँव वाले मइहाँ, जौन है कि जिम खुला है, वही में जाए के हम नाव लिखाए लई। हमहू जिम करबै आज से, हम पतरिया है कि इनका हम हीरोइन बनी के दिखउबै। आवै सास से तो इनके बताई सास से कि तुम्हार बेटवा कौन गुल खिलाए रहे, तुम्हार छोटकी पतोहिया कौन गुल खिलाए रही। हे सासू अम्मा, भले तुम आई गए, तुमसे हम मिल के बात करइए रहन। देखा, हम नहाए धोए भा, नहाए धोए के रोटी दाना बनाए लई, तुमसे एक इम्पोर्टेंट बात करे के है। का बात करे के तोहिका? जौन बात करे के है ना, वो हम जानी गए ना। का बात करे के है? यह बात करे के है ना, हमरे बेटौना के बारे में है ना, हमरे बेटौना का आदत सुधरी, ना छोटकी पतोहिया का आदत सुधरी। अब की छोटकना बेटौना आवे तो कह दे, "ले जाओ एका भैया दिल्ली, अपने साथे राखा जाए।" हाय अम्मा, तुम जानी गई सब कुछ। ए अम्मा, तुम्हार बेटवा हमका बिल्कुल पसंद नहीं करत है। बियाहे के बाद तो साल भर तक का तो हमका पसंद करी, जब तक दुबरी पतरी रहन। अब मोटाए गए तो कहा तुम हमका नीकी नहीं लगत, माने तुम्हरे लगे बैठे के मन नहीं करत, तुमका देखे के मन नहीं करत। हमसे नीक छोटकी है, सुंदर है, जौन है पतरी दुबरी है, तो वही कहिया निहारत है। अब का करी, घरहिन में यही चक्कर चलत, अबे देवरवा जाने, तब का सोचे, वहू के जिंदगी बर्बाद, हमारी जिंदगी बर्बाद। अबे तो चलो बोलिन बतलाई लिया, कहूँ बियाह न कर लिए काली कहिया, तो हमारी लड़कन बच्चन के जिंदगी बर्बाद हो जाए। अब ऐसे देवरवा के कुछ तो उपाय निकारी है अम्मा, तो ऐसे एक रिक्वेस्ट रहा सासू अम्मा। ए अम्मा, अब तोहिन बता, सुबेरे सुबेरे हम योगा करी थे, एक्सरसाइज करी थे, नहीं पतरियाई तो सासू अम्मा का करी हम? अब एमा हमारी कौन गलती है? तो टेंशन न ले, अपने गाँव वाला जौन जिम खुला है, वहीं तोहिका हम सबेरे सबेरे भेजब, तो जा, जाए के योगा करो, एक्सरसाइज करो, आ 2-3 महीना में यहाँ ठीक होइ जाई है, तो देखे अब हमार बेटवा तोही पर लट्टू होइ जाई एकदम। सही कहे सासू अम्मा। हे सासू अम्मा, तुम्हरे बात से फीलिंग बहुत हैप्पी हैप्पी लागत है। तब ठीक है, काल से चली जावा करी, लेकिन सुबेरे सुबेरे फिर कहू के बतायो ना, हम चुप्पे से चली जाए के 7 बजे तक का हम घरे लौटी आवा करबै। हम सोचित केहू जाने ना। एक काम न कर, तो अपने नैहरे चली जा, वहाँ नैहरे से तो जौन है वो जौन है कि जिम ज्वाइन कर लिए, अपन जौन है कि 2-3 महीना रहिस, आ वही के बाद आई जाइसु। हाँ, हुआँ से आइसु फिर एकंठे। हियाँ रहिए तो कौनो न कौनो काम करे के परी तोहिका, देवरनिवा तो करत नहीं तोरी। ठीक है, तो हुआँ चुप्पे जा, कौनो न कौनो बहाने से निकल ले, कह दे हमरे जौन है भतीजे के मूड़न है। कहे कि हमहू कहिया अपने बेटवा का आदत सुधारे का है, अपनी छोटकी पतोहिया का है। आज हम देखेन, हमें बहुत गुस्सा लागी। आ कई रोज से हम ये देखे बोलत बतलात है। बताओ भला, हमार छोटका बेटौना दिल्ली कमात है, वहू के जिंदगी बर्बाद होइ जाई नहीं तब। मेहरियन का यह प्रॉब्लम रहत है, जब तक लड़का बच्चा न होइहैं साल 2 साल, जब तक तो मनई खूब देखिहैं, बोलिहैं, बतलइहैं। और जहाँ मेहरियन के लड़का बच्चा होइ गई है, तिनी की उम्र ढली, अब मेहरिया मोटी होइ गई कि मनई जौन है दूसरे के देखब शुरू कर दिया थी। लेकिन ये हमका बिल्कुल मंजूर नहीं पतोहिया। तोर हम साथ देत है, तो जा एकदम बढ़िया हीरोइन बन के आ। तो पैसा ना हुए तो हमार पेंशन के पैसा है, अपन लई ले 10-15 हजार, लइके जा, जिम ज्वाइन कर ले, 2-3 महीना पर लौटी से अब। फिर इनका हम बताई अच्छे से, देखी कैसे नहीं तोहिका फिर निहारत ही। हाँ जेठानी जी, खाना वाना बनी गवा? ना बनी गवा हुआ तो हमहू बाहर से मंगा के कुछ खाए लई। गोबर पाथी न, अपने हिस्से के काम हम करी आए ना। अबे नहीं बनी गवा। अब ठीक है, आज बनाई दई, खवाई दई सबका। आज जाई जाए हमारे नैहरे, हमारे भतीजा के मूड़न, नेवता आवा हमारा। तो का करी हम नेवता आवा, तो जातू नहीं जइहा, तो 2-4 दिन में लौटी नहीं हो, आखिर घर का काम धाम का हम अकेले कर लिया भाई, चार ठे हरहा भैंसी है। हम है ना, हम करवाई लिया भाई, जात पतोहिया तो जाए दिया, बहुत दिन पर जाए रही, साल भर पहिया, अपन जौन है कि जाए, अपन रही आवे जाए 1-2 महीना। 1-2 महीना? मारी बूढ़ा, 1-2 महीना खातिर अपनी पतोहिया का भेजी रही हो, तो ठीक है, इनका जाए दिया, जब ई लौटी आई है, तो हमहू जावे अपने नैहरे 1-2 महीना फिर। हाँ, हाँ, चली जाए, चली जाए तुमहू 1-2 महीना का। जा रे पतोहिया, खाना दाना छोड़, अब यही छोटकी बनाई ले, और जा अपन जौन है कि तैयारी बना जाए। खाना दाना कैसे छोड़ दिए? बनाए दिए पहले तब जाए। खाना दाना छोड़ दिए, हम अपने हिस्से काम करके आन, हम रोटी दाना थोड़े बनावे आन हियाँ बैठ के। जाए जाए, हम समोसा मंगवाए के जेठ जी से खाए ले आवा। देख लिया सासू अम्मा, देख लिया, देख लिया सासू अम्मा, हमरे मनसवे से मंगवाई। वो है जगाड़ू यही तरह के हैं कि यही के कहे हम आई जात, यही पर लट्टू हैं। लेकिन अब हमहू दिखाई दिया बहनी का, ई हमका देख के ना चौंकी जाए तो अब की। ऐसा अब की डेटिंग सेटिंग अब की करबे, अब की एक्सरसाइज योगा करबे कि हमका देख के एकदम लट्टू हो जाई है। ठीक है पतोहिया, जा तैयारी बना, तो देर ना करब, हटो हम खाना बनाए रही, जा। वैसे सासू अम्मा तुमका बहुत बहुत धन्यवाद, हमारे इतना साथ दे रहे जाओ। साथ न देबे तोर पतोहिया, आखिर ये गलत कर रही छोटकी, तो तोरे तो साथ देबे, अपन घर थोड़े बर्बाद हुए देबे, हमार बेटौना बहक गवा यही के चक्कर में यहाँ। जाए सासू अम्मा जल्दी से तैयारी बनाए के हम बैग लइके जाइत है। बतावा भला, पुरखा प्रधान ना ध्यान दिए, तब आजकल बेटवा बहे के जाते, पतोहिया बहे के जाती है। घर में मतलब चार जनी है तो एक जनी जरूर खराब निकल जाएंगे। हमरे घर में तो दोनों जने खराब हैं, बड़का बेटवा खराब, छोटकी पतोहिया खराब है, दोनों के नियत एक ही तरह। हम जाए जाए नैहरिया, अब जब तक पतरिया न जामे, लौट के अउबे ना, इनका मनसेधू दिखाई दिया बे मेहरिया का चीज है। जब तक अपने शरीर पर नहीं ध्यान दीना, नहीं ध्यान दीना। हमार सास बढ़िया मिली जौन हमका सपोर्ट कर रही, 20,000 रुपया लइके पठाई दिहिस। हम तो गोल मटोल मोरे पतलिए पिया, हम तो गोल मटोल मोरे पतलिए पिया। भगवान बनावे तो जोड़ी बराबर के बनावे के चाही, जौने मनसवा कबो ताना ना मारी पावे। मनसवा के पातर कर दिया तो मेहरियन का मोट कर दिया था। जय जय नैहरे, आजे से हम आजे से जिम ज्वाइन करी था, चाहे जितना रुपया लाग जाए, पतरियाइन के हम अउबे। बतावा भला, चली गई हमारी जेठनिया। अब हम बताओ, चार चार ठे भैंसी हमारी, चारा पानी करी, गोबर करकट करी कि खाना बनाई? दिमाग का हमार दही बन जा दिन भर काम करत करत। अरे का यार छोटका, काहे चिल्लाए रही हो? अब देख नहीं ले तू जेठ जी, देख नहीं ले तू, हैं? अपनी मेहरिया का पठाए के हमार कम कुर दशा होई गा, सारी बूटी हमार सारी जौन है चेहरा के रौनक चली गए। अरे काहे टेंशन लिए तू, हैं? चारा पानी करे के बात तो हम कर दिया भाई, और रहि गए चेहरे के रौनक के बात तो पैसा दइहे दई तो जा ब्यूटी पार्लर चली जाओ, फेशियल वेशियल करवाए आओ जाए। अरे सही कहे हमरे जेठ जी, तब तो पैसा दई दे 4-5 हजार रुपया, पूरा जौन है शरीर के वैक्स फेशियल सब करवाए आई जाए। हाँ। अब कसक सुधारी है छोटकी कहिया, कसक सुधारी है बेटौना कहिया अपनी। हमार तो दिमाग का दही बनी गवा। अब अपनी बड़की पतोहिया का पठाई तो दीना है, का जनी कितना टाइम लागी, 1 महीना तो हुए चाहती धीरा धीरा। अब तो जिम महिया थोड़ा पतरियाए गो है, आज फोन करके पूछी भला तो। ए जेठ जी, हम तुमसे बहुत प्रेम करी थे, I love you. हमहू तुमसे बहुत प्रेम करी थे। अब देख ना लियो, हमार मेहरिया चली गई, हमका कौनो फरक थोड़े है। हमका छोटके बेटौना का फोन करके सब बताई दिए के चाही, बुलावे के चाही जल्दी से जल्दी। मामला तो गंभीर होते जात, कहूँ असना हुआ सही में बियाह कर लिए दोनों के दोनों। अब बताओ, हमें ये उम्र में ही हम कुछ करी नहीं पाए रहन, अब हमरे कौनो जौन है डरवाए धमकाए के मानी के लड़िका थोड़े यही दोनों। जल्दी से जाई पतोहिया से बात करके कही जाए। अरे पतोहिया, तोहिका गए 1 महीना डेढ़ तो होई गई, कुछ फरक पड़ा कि नहीं शरीर में? अरे सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, बस एक दो रोज हम आवे वाली है ना, इतना डाइटिंग करेन है, इतना एक्सरसाइज, योगा, जिम सब करेन है। हाँ, जिम वाले जौन हमार सर रहे, वो बहुत अच्छे से हमका योगा कराइन, एकदम स्वेट स्लिम है, अपने देवरानी से ज्यादा सुंदरी लागे लागेन, एकदम जौन है पतरियाई गए ना। तुम्हरे बेटवा हमका देख के एकदम लेट्टू हो गए हैं, लेट्टू, और देवरानियों कहिया ना भूल गई हैं। बस बस पतोहिया, यह काहे पूछइन का रहा। हे पतोहिया, जल्दी से जल्दी तो काल आई जा, मामला हियाँ बहुत गंभीर होई रहा। बस एक बार तो आई जा, बस सब संभाल ले। आज हम देखन बतलात, आज दोनों, अरे इनका धीरे धीरे रिश्ता बहुत गहरा होई रहा है। और जल्दी से आई जा, जौने मन हट जाए वह की कैती से, छोटकी कैती से बेटौना कहिया हमरे। बस तुम टेंशन ना लिया सासू अम्मा, काल्हिन तो हम आए रहन। अब देख लिया अम्मा, हमका देखते ना चौंकी जाए तुम्हारे बेटवा तो। हाँ, देवरानी का चीज है, वही के आगे हमका जौन है हमरे आगे वही का भूल जाई है, देख लिया तुम। फिर कहिया ये हमार मेहरिया आए। चलो ठीक है सासू अम्मा, फोन रखी थे, हम तैयारी बनाई थे, पैकिंग वैकिंग कर ली, काल्हिन आई जावे हम। ठीक है पतोहिया, ठीक है। चलो हमार पतोहिया आई जाए काल्हि, जल्दी सब मामला सुलझ जाए, नहीं तो हम अपने छोटका बेटवा का फोन करवैया रहे ना, लेकिन एक बार देख ले आई जाए तो अगर ठीक ठाक हो जाए, हमारे बेटवा सुधर जाए, वही की कैती छोटकी कैती से मन हटाई लिए। हाँ छोटकी, हो छोटकी। ये सुनी तो ना, हमहिन का जाए के परी है के लगे, कहीं तो बासन वासन मांजे के परी है, लेकिन का जनी का कर रही हो, मोबाइल में जुटी हुई, या तो दिन भर रील बनाई और या तो अपने जेठ से बतलाई। अब की आवे छोटका तो कह दे इनका लइके जाओ। सासू अम्मा, ए सासू अम्मा, आज हम बहुत खुश हैं। हाँ, जिम ज्वाइन करके इतनी पतरी पतरी शरीर बनाए हैं अपन। आज हमारे मनसेधू देख के हम पर लेट्टू हो गए हैं, एकदम लेट्टू। अरे वाह, हमार पतोहिया तो एकदम हीरोइन फेल होई गए, इतना बढ़िया पतरियाई के आई है। अब बता छोटका यही के सामने कुछ नहीं पैर के धौनो। तुम क्या आई हो? कहि के घरे जाए के तुमका? अरे पहचाने नहीं हमरे मनसेधू, अरे हम तुम्हारी वही मोटका आहिन, मोटका। मोटका? तो हमार मेहरिया आए, ये तनी पातरी और जींस वींस पहिरे एकदम तो इतना हीरोइन लागत है दिए। अरे दादा, दादा, जेठनिया तो एकदम मैं बदल गई। अब कहूँ ये ऐसा ना हुए जेठ जी हमका छोड़ दिए। हाँ, अबे तक का बढ़िया खर्चा पानी निखारा करी तरहन, खूब बैंक बैलेंस जमा कर ली ना, इनसे लई लई। अब ऐसा ना हुए हम ई कैती निहारे ना। अरे यार, सही तुम हमारी मेहरिया ही। अरे, इतनी टॉप के लागी रही यार, एकदम पतरी पतरी, तुम तो छटकौ का फेल कर दियो। बहुत नीकी लागी रही, एकदम हीरोइन फेल। चलो, यह तो हम चाहते ही रहे ना। हे जेठ जी, खबरदार हमारी जेठानी के पास जाए के कोशिश करे तो। हमसे बियाह करे के वादा करियो है, अब बियाह हमसे करा, इतने दिन से हमरे साथे रही रहे हो। कौन बियाह? कहाँ का बियाह? हमार मेहरिया वापस आई गए, इतने नीक हीरोइन बन के आई गए। अब तुमसे कबाड़िन से हम बियाह करबै? अपने आप का देखे हो है तुम? अरे वाह बेटवा, बढ़िया जवाब दिहे छोटकी का, बढ़िया जवाब दिहे। यही लायक का है छछूंदरी। वाह जेठ जी वाह, गिरगिट की तरह तुम तो रंग बदल दियो, गिरगिट की तरह। पहिले हम तुमका हीरोइन लागित रहेन, जेठानी मोटी लगती रही, अब जेठनिया उतनी के पतरी आई का नहीं गई, हीरोइन का नहीं बनी गई, अब तुमका वही नीकी लागे लागी, हम कबाड़ी लागे लागिन। और का देवरानी जी, का तुम कहतु रही कि हम एकदम शॉर्ट स्लिम हन, हाँ, हमका तो देख के एकदम लेट्टू होइ जात, मन मोहि लइत। अब देख लियो, हमहू तुमसे अच्छी बन के आइ गए, तैयार होई के बढ़िया। हाँ, 2 महीना, 1.5 महीना तक का हम जौन है जिम करेन, जिम। हाँ, डाइटिंग साइटिंग करेन, देख लियो, अब हीरोइन बन गए ना। अब तो रोज जींस टॉप पहिरब। बहुत अच्छी लागी रही हमार हीरोइन जैसे मेहरिया। हाँ, पहिले जैसे बनि गए, जैसे बियाहे के बाद ही रही 1 साल 2 साल तक का, पहिले जैसे फिर से बनि गए। अब बहुत अच्छी लागत, अब तोरे साथे रहब। हाँ, अब हम देवरानी कहिया तोर देखब ना छोटकी कहिया, ठीक है? बहुत अच्छी लागी रही, अब यही तरह रहबा कर, हाँ, घर मा। अरे वाह पतोहिया वाह, कतनी नीक लागी रही हीरोइन बन के आइ गए। हे सासू अम्मा, यही मा आपो का योगदान बहुत है। और पति का सीधा करे के लिए जौन है कि कुछ तो रास्ता अपनावे का परत है ना, टेढ़ा रास्ता, तो टेढ़ा रास्ता अपनाए के थोड़ा नीकी नाकी बन गए ना। अब का करे, पति का अपनी ओर तो करे न का रहा। अब जेठ जी तुम्हरे ऊपर कर दिया अब केस। खबरदार हमरे बेटा पतोह के बीच में आया था। अब की बोलाए दे छोटकौना कहिया, वही के साथे जाओ, छछुंदरी आपन हुए करा जाए, ठीक है? घर में फूटन डरवाओ तू, ये भी के काम कर तू है, हैं? मने जेठ के सामने बैठत उठत नहीं, जेठ के सामने जौन है कि बोला तक का नहीं ना, तुम जेठे के सामने जौन है कि ये भी करे लागियो। शर्म आवे चाहिए तुमका, शर्म। चलो पति देव तुम हमसे खुश रहो, कबो कबो पति देव का सीधा करे के लिए टेढ़ा रास्ता अपनावे पड़त है। भली है, बुरी है, जैसी भी है, मेरी मोटकी देवी मेरी पत्नी है।